बहिनी होरी सब जनी। हाँ बहिनी, आयन नैहरे, नैहरे के बातै दूसर रहत, बैठ के खाओ खाली बस, कौनो ना काम ना धंधा बहिनी। बिटिया, हे बिटिया मोटकी, दे बिटिया हम लायन तोरे लिए, ले धुंधिया चबाई ले, धुंधिया चबी ले, बनावा गवा है धुंधिया ले। अरे अम्मा, काहे का परेशान होतु है? आज जौन है कि काली दुइ तीन रोज से धुंधिया, तिल्ली की धुंधिया, लइया की पेड़ा, सब कुछ बनाए के, रच के, धरि के, खाए पी के तब आएन है। हमका कौनो इच्छा नहीं न अम्मा हो, वह वतने सारे लइके आए गयो। अच्छा, अच्छा, चला कौनो बात नहीं, हमार जौन फर्ज आ, जौन पूछी था। चला भौजइवा कहिन कि दीदी कहिया पहिले धुंधिया उंधिया खवाई दिया, फिर बुला ला भीतरे कहिया अपन जौन है कि तहरी वहरी बनाइन है, खिचड़ी बनाइन है, घिउ है, नींबू उम्बू मंगाई लिहिन बड़कावा वाला, अचार है, सब कुछ व्यवस्था कई दिहिन, कहिन दीदी से कहि दिया बुलाए लावा अंदर है भीतरे धुंधिया चबवाई के। अच्छा, अच्छा, बनि गए अम्मा? हाँ बच्चा बनि गए। तुमहिन का अगोरित रहन रस्ता, कब आए जाए हमार बिटिया, कब आए जाए खिचड़ी कराए आए। अब आइ गई तब रुआवा जौन है जुड़ाइ गए एकदम। का कहे रही अम्मा, रुआवा जुड़ाइ गई? अरे वह मने हमार जीव जुड़ाइ गवा है, मने खुशी मिल गई, खुशी अंदर से है। चला भीतरे में यहाँ फिर नहीं खाए के धुंधिया उंधिया तो चला फिर खिचड़ी खा चले। चला अच्छा खाई चला फिर चला। आओ बहिनी, आपा लोग, भैया बाबू लोग, जत्ते जने वीडियो देख रहे हैं, सब जने हमरे साथे खिचड़ी खाई लिए हैं। आए जरूर बहिनी होरी, बहुत नीक खिचड़ी बनौती तहरी हमारी भौजी। अरे दीदी, खाई लियो, खाई लियो, कहि का बनाते हो बैठ के, अब खाओ ना, नहीं गरम गरम जौन है तहरी ठंडी होइ जाई। का बताई, खाई तो महकतो बहुत है, मन तो बार बार करत है, मुदा हम तो गुटकी का फोन करेन है, हम कहन है कि इहे न का खिचड़ी करे, तो कहत रही अउबई। ऐसा करो बिटिया, तुम खाओ, गुटका बच्ची आवे क होई तो अउबे करिहैं, और दोपहर तो होई गई, का करियो ना तो फिर तुम्हारा तहरी वहरी ठंडी होइ जाए तो नीक ना लागी। का करी अम्मा रे, यार जीव नहीं मानत है। गुटकी कहिस रहे कि हम पक्का अउबे दीदी रे, हम अउबे तो हइये, बिना आए तुमसे मिले, बिना हमार खिचड़ी ना होई जइहैं। मने कहत रही हम अउबे जरूर। अब का जानी भाई, तुम दुई जनी बहिनिन में बात भई होई, हमसे तक बात ही नहीं भई, खिचड़ी दे आए रहे वही दिन तुम्हारे भैया, तो ई बताई नहीं गुटका बच्ची कि अउबे कि ना अउबे। अरे खा जा बुआ होरी, तुम्हारे चक्कर में महू बैठे न होरी, खिचड़ी तहरी जौन है ठंडात है। वरिया तोहिका को मना करे, तो खाते नहीं, तो का मना को करे, पकड़े थोड़े को। मने तोर बुआ नहीं खा तो का तोहू ना खाई है? अरे का करी दादी, अब बुआ नहीं खाई रही, अतने दिन बाद हमार बुआ आई है, बुआ ना खाए, हम पहिले खाए लई। खा बुआ, जब तक बुआ ना खाई है, जब तक हम ना खाबे। अरे बहुत बुआ का भक्त बना है भाई, भक्त। अरे बने रहन का चाहिए। देखा, अच्छा फोन लगाई ले गुटका बच्ची का, अगर नंगचियाई गई हुए, मान लिया उतिन हुए तो सथवे ना खावा जाई सब जनी। देख लिया फिर दीदी, लगाए के देख लिया, उतिन हुई है तो उतिन हुई है, लगाई लिया फिर। हाँ बुआ, हाली से फोन लगा, छुटकी बुआ का आई रही कि नहीं? हेलो, हेलो, अरे गुटका बच्ची, कहाँ हो बच्ची? अरे तुमका अगोरी था बच्ची, आई जा तो खिचड़ीवा साथे तहरीवा खावा जाए, भौजी बनाई से नहीं जुड़ाई सुराई जाई। हम कहन दोनों मिली बहिनी साथे खावा जाए, नीक लागी तने रोज बादी। अब भौजी बनात है, महू बनाई था, अम्मा बनात है, सब कहू बनात है, तुमका बच्ची कहाँ हो? हेलो, अरे का जनी का कहती, आवाज ये फंसत। नहीं आई रही हो? अरे ऐसा ना करा बच्ची, तुम तो कहे रहा कि नाही दीदी, हम चाहे जस होई हम अउबे जरूर। ला हमसे बात कराई देतई। हेलो, हेलो, नंद आई है? हाँ, हाँ, वही तो गई है। हाँ, हाँ, सुंदरी देवी, हाँ, वही तो कहती रही कि हम, अरे तो बहिनी चली आओ, खिचड़ी उचड़ी बनाए के उन्हन कहिया खवाई दियो, बड़ा सुहारी कह दियो बनाई ले आए, तुम चली आओ बहिनी, तने रोज बाद हमहू का मिले का है, मिले का मौका मिल जाए बहिनी हुआ, चली आओ तई खावा जाए साथे खिचड़ी। ला बच्ची हो, ला बात करी हम। हेलो, हेलो, गुटका बहिनी, अम्मा बात करी है। काटिन दिहिस अम्मा जल्दी से फोन, कहत हम ना उबे, नंद होरी आई है। चल अभी का करी है, जिम्मेदारी बहुत समझे लागे माँ गुटकी। हियाँ रहत रही त कब्बो जिम्मेदारी समझते नहीं रही, बहुत हमका चिल्लावत रही, परेशान करत रही। चलो बढ़िया, ई तो अच्छी बात है ना, जिम्मेदारी समझत तब। तो फिर का करी है दीदी, खाई लिया, आइन नहीं रही तो फिर खावत जाओ सब जनी, का करी है फिर? खाई लिया तो हाली से फिर बरा बरा बनाई दे, खिचड़ी खाई लिया, संझा तई बन जाई बरा सुहारी जौन जौन कही है सब जनी। हाँ बुआ भाई, अब खा, भूख लागे। चलो बिटिया, खाई लियो, फिर आई नहीं गुटकी। हाँ, चलो बहिनीवा आई नहीं रहे तो बहिनीवा बिना खाए तो परबई न करी। खाला खाला हे ननदी हो खिचड़ी हो, खाला खालो, खालो खालो हे ननदी हो तहरी हो, खालो खालो। कहौ अचार दई दई, कहौ तो घिउ दई दई, कहौ नींबू हो दई दई ननदी मोरी हो, खालो खालो। खालो खालो ननदी मोरी खिचड़ी हो, खालो खालो। थोड़ा आज खाए लियो, थोड़ा काल खाए लियो, खाली खा लियो। खा लियो, खा लियो ननदी मोरी खिचड़ी हो, खालो खालो। अरे वाह, अरे भौजी, तुम कहिया से गाय लागी? पहिले तो तुम गौतुए नहीं रहे कि तब देखो कत्ती बढ़िया बढ़िया गौनई गावे लागी। अरे कुछ नहीं दीदी, तुम्हारे वहाँ है दिव्या आरबीएल चैनलवा मइहाँ जौन यूट्यूब का वीडियो रहत है, वही मइहाँ तुम्हार गनवा सब सीख लई था, वही से अब हमहू का आवे लागी। देखे रे बिटिया, तो भौजी, तो दिव्या आरबीएल जौन चैनलवा यूट्यूब का, वही देख के सीख लिया था। चला भौजी, कम से कम एतना तो फायदा मिला तुमका, कम से कम अब्बे तक का कबो गौनई भजनई गौतू नहीं रही, यही बहाने गावे तो लागी। हाँ, ई तो है दीदी, थोड़ा बहुत फायदा तो मिला हमहू का। अरे अब भैया खइहवै कि बहिना बतलाते रही हो। अरे खाओ बच्चा हो, खाओ, खाओ मोटकी बिटिया, खाओ। अरे अरे रुकत जा सब जनी, ऐसे कैसे खा लिया हमरे बगैर? आई गई तुम्हारी गुटका, देख लिया दीदी। हाँ दीदी, चौंक गई ना हमका देख के। अरे बच्ची, चौंक तो गाबे भएन बहिनी गुटका, देखी थी कौन भेष बनाया है। हाँ, तक का तो कबही भी के बार नहीं करियो, हेयर स्टाइल अच्छी है, सूट सलवार पहिरिया है। हाँ बच्ची, तुम तो बिल्कुल चेंजे होइ गई, चेंजे। अरे यार दीदी, का बताई, अब खुदे कमाई थे तो हेयर स्टाइल चेंज ना करबै। टेलर के दुकान खोले हन, हैं? बुटीक के काम करी, सूट सलवार सी तो सूट ना पहिरबै नीक नीक। अब पार्लर मइहाँ जाई थे, हजार हजार रुपया के बाल सेट कराई थे, वैक्सिंग कराई थे, फेशियल कराई थे, और का हुआ कमाई रही तब उड़ौबै ना। कहू कमाई थोड़े अब, भतारे कमाई नहीं लई था, अपनी कमाई खुद लगाई था अपनी शरीर। तो चेंज ना हुआ बे, वीआईपी बनी हन, वीआईपी। वीआईपी बनी हमार बिटिया। हाँ रे बहिनी, ई तब जैसे इंग्लैंड से आई, इंग्लैंड से, ई तो अपनी मुंबई वाली दीदी का फेल कर दिस गुटकी। तब का अम्मा, का वही बीती बनी रही, कमाई धमाई था, तब ना पहिरी ओढ़ी ठीक से। तुम तो कबो जिंदगी मइहाँ पहिराए नहीं निकी तर से कपड़ा लत्ता बियाहे का पहिले। अब खुदे कमाई था, अब खुदे उड़ाई था। अरे सब जने मुंह बंद कर ले, नहीं माछी वाछी कहूँ ना घुस जाए बहिनी होरी। अरे हमरी आज खुशी नहीं मिली, कहू का खुशी? अरे नहीं बहिनी, तोहिन का तो रास्ता गोरी तरह खुशी तो बहुत मिली बहिनी। चल बैठ जा। अच्छा। हाँ बहिनी गुटका, तुम तो बिल्कुल चेंज होइ गई हो। हाँ, पहिले कौनी तरह रही, अब कौनी तरह होइ गई हो। बिल्कुल देहाती से बिल्कुल मॉडल बन गई, मॉडल। अरे भौजी, मॉडल का बन गए? 3 रुपया लगाओ, पहिरावा ओढ़ावा मइहाँ, बारन मइहाँ फेशियल कराओ, बस मॉडल बन जाओ। इमा कौन बेद पढ़ाए का? हाँ दीदी, जीजा नहीं आए? जीजा का आवे, जीजा का कूटी कानी के तब हम ही आयन खिचड़ी करे। जीजा तुम्हरे वही लाग के हइये नहीं आवे लाग के। कूटी कानी के मने का होइगा, का होइगा दीदी कूटी कानी? मने तुम तो जौनो बात कहि दे तू कब्बा कब्बा की होश हवा से उड़ी जात। जीजा का कूटिया? कूटे वाला कामे करिन होइहैं जीजा तो कूटी के आई हमारी नंद। हाँ बहिनी, वही तनका तुम्हें जीजा कामे करत ही। अब बताओ, हम कहेन हमका खिचड़ी करा ले जा चले, चलो नैहरिए, तो कहेन अबे 2 मिनट में आई थे। आ हुआँ देखेन बहिनी, हमारी देवरानी कहिन दोनों चला, जिज्जी जौन है, इनका नाना बड़का होती बियार, चलो तुमका बस पर बैठाई दे, हम कहेन चलो। हुआँ गएन बहिनी, देखेन तो हुआँ बैग वैग लिहे, मोटरसाइकिल लिहे, चटकिलिया के बैठा के नैहरिए खिचड़ी करावे लेके जात रहे। तो फिर का बहिनी, हमार जौन छोटकी है, वही मोटरसाइकिल अब चढ़ के घसीट लीस, चटकीला कूटे लागी। आ हमार जौन मंझली है, वो जौन है पकड़ के घसीट लीस तुम्हारे जीजा का, वो कहे लागे कि जौन है जिज्जी इनका तुम मारो, तो हमहू दो चार लगाई दीना। चली आवा फिर।